हे छठी मैया, हमरो दुकानदरिया चलाए देतू, हमरो गरीब का भला होइ जात। साल भरे पे तोहार त्योहार आवत, तोहार पूजा पाठ आवत है, तो वही में हमहू कुछ लगाई लेई थी। भेजा अपने भक्तन के आवई, भर भर लई जाए। आवा भैया, आवा बहिनी लोग, आवा काका, आवा चाचा, आवा दादा, आवा दादी, लई जा, लई जा। छठ पूजा में सब फल, जितना फल लागे सब मिल जाए हमरे लगे। आवा, आवा। पता नहीं कहाँ चला गए यार सब ग्राहक भाई। हाँ, कलुआ होत तो कौनो तिकड़म भिड़ावत, लेकिन नाही भैया, पूजा पाठ के सामान बेचत ही, एहमे 1% के बेईमानी या तिकड़मबाजी नाही। लेकिन हाँ, उ होत तो कुछ न कुछ ऐसा जुगाड़ लगावत, बिकबई करतई। पता नहीं कहाँ कलुआ बाटे। ए, आइल बानी तोहरा गलिया, केने बानू हमर ललिया। आवा खरीद ल गजरिया, कहवा तू बाड़ू गुजरिया। ए भैया, ए। हाँ भैया, बोले, का देई आपके, का चाही? वैसे बेचत का हा? भैया, देखात नाही बाटे? हाँ? अरे, छठ पूजा बरे जितना फल फूल लागत है, सब हमरे दुकान में बा भैया। हे देखा, केला ओला टांगे है, सब कुछ बा भैया। हाँ, तोहका जवन चाहे, जितना चाहे, जैसे चाहे बतावा, हम भाव बताई देते भैया, भाव टू भाव लगाई दे भाई। बताओ, बताओ, का चाही भैया? भैया, गाजर। हाँ, गाजर कितना रहे? भैया, लई गए। शकरकंद। हाँ, शकरकंद कितना रहे? उहउ लई गए। भैया, 1 किलो सेब। अच्छा, अच्छा, 1 किलो सेब। और? अरे, उहउ लई गए। परिवार बड़ा है ना, तो 1 किलो शकरकंद। हाँ, और बोला। भैया, उहउ लई गए हैं। संतरा 1 किलो। अच्छा, अच्छा, 1 किलो संतरा और? भैया, उहउ लई गए। अबे ना, ज्यादा नहीं दिमाग खराब करता है। अनार 2 दर्जन, केला। अबहीं तुरंत बांध देते हैं। ए भैया, इहउ लई गए। सूखा नारियल पाँच ठो। पाँच ठो, और हरियर का? भैया, इहउ लई गए। कच्चा केला 2 दर्जन। अच्छा, अच्छा, उहउ बा, कितना देई? उहउ लई गए। भैया, तोहका चाही का हमरे दुकान से, ई बतावा फटाफट। ए भैया, तोहरे दुकान पे जितना बा, हमरे घरे सब पहुँच चुका बा। कसम से कह रहा हूँ, अगर छठ पूजा का, हाँ, दिन नहीं होता ना, तो यहाँ लोथार लोथार के इतनी मार मारता ना, पूरा पब्लिक जमा होती और यही विनती करती, "बनवारी लाल, बनवारी प्रसाद, इसको छोड़ दो।" हाँ, पुलिस वाला अलग विनती करता है कि "बनवारी भैया, पिछले धंधे में मत जाओ।" हाँ, गुस्सा लगवा रहे हो, यही सब खोपड़ी गरम है। अरे यार भैया, काहे नाराज होता है यार? काहे ना नाराज होई? जब तोहका एमे हमरे दुकान से कुछ नहीं लेके बा, तब का चलावत ह पकावई, हाँ? तोहका चाही का, ई बतावा फटाफट। भैया, सब कुछ हमका लई लिहे, जौन करिया करिया होत है, मोट मोट, लंबा लंबा, पाती निकरा रहत है। ई सार गन्ना के बात करत बा। कबे हे चिलगोजर, ते रहत कहाँ, ई बताओ पहिले। भैया हो, हम तो परदेस रहत रहे। हाँ, आए है हमका भेजे हैं। अरे का गण, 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 गण। अरे बोले जिन अब आके, ओका गन्ना कहत हैं, गन्ना, गन्ना। हाँ भैया, हाँ, उहे देखाते ना रहन, उहे तो हम पूछत रहे कब से। हाँ, उहे चाहे गन्ना। सही में कहत ही, अगर ई छठी मैया वाला त्योहार ना होत, पूजा ना होत ना, तो उहे गन्नवा हम बिना छोले जाए देब ना कहबई। हाँ, हाँ भैया, वही जिसको मशीन में दबाते हैं तो नीचे से पानी गिरता है। अबे चूतिया, हमरे दुकान में गन्ना ना है, तनी आगे जा, वहीं गली में गन्ना ही गन्ना बा, जितना लेक होए ले ले, चाहे खरीद चाहे ले। का भैया, ले अलग बात होत, खरीदे अलग बात होत का? कसम से कह रहा हूँ, आज के दिन छोड़ दे रहा हूँ, अगर बाद में भेटाई गया तो लेना किसे कहते हैं और खरीदना किसे कहते हैं, हम तुमको समझा देते अच्छी तरीके से। बिना प्लेन से जहाँ रहते वहाँ पहुँच जाते। ए सारे चार दिन विदेश का रहे नहीं, अपन संस्कृति सभ्यता भुलाई जाते हैं। पता नहीं कलुआ का करत बाटे, कुछ पता ही जता नहीं बा। हे भगवान, का बताई, एक्कौ ग्राहक नहीं आवतन, आतन कुछ बिचाय जात, दियाली वाली, हाँ, दिया हुआ काम होइ जात है। बड़के पप्पा अलग धंधा खोल ले हैं, वहूँ जुगाड़ नहीं होइ पाए। अइहाँ हमार पप्पा हमका एका खोलवाए दियन, कौनो आइ जातन। हे छठी मैया, भेजा कहू के, पूरा दिया साथ बिक जात है। हाँ, घंटी कसौरा सब कुछ चलित, हमहू कुछ करित। अब साल भरे में एक बार आवत है, 4-5 दिन के लिए। त्योहार बहुत बड़ा त्योहार है, यही में दुनिया भर के मनई के रोजगार मिल जात है, कम ज्यादा सबके मिलत है। केहू काला बाजारी कर लेत है, तो केहू पेट के लिए कमा लेत है, बताओ, केहू परिवार के लिए कमात है, केहू दू टाइम के राशन के लिए, तो यही में केहू ऐसा बेच लेत कि कार मर्सिडीज खरीद लेत है। लेकिन हम जैसा गरीब लोगन खाली पेट पूजा के लिए बेची थे, रोजगार करी थे बस, समझो। जय हो छठी मैया। ए बचवा, ए, का है दादा? पहली बात तो ई कि हम दादा नाई है, तो का पोता है? अरे हमार कहे के मतलब हमार बार झर गवा। हाँ, बस, बाकी अबे हम जवान है। तो ठीक बा, कार्ड दिखावा। काहे के? अभी तो मैं जवान हूँ। टिडिन, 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 टिडिन। ए, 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 ढेर के बदतमीजी नहीं। अरे चचा, अरे दादा, अरे काका, हम बदतमीजी कहाँ करते ही? अरे वो सब छोड़ा, जवान बुढ़वा लड़का वाला, ये बतावा का लेबा? ई दिया का भाव दियो? 100 रुपया के एक ठो है। बहुत महंगा। 40 में बिके वाली लौकी 100 रुपया में बिकत रही, ओका खरीद लिहा, ओका मोल भाव नहीं करा व्यापारी के यहाँ से। हाँ, गरीब मनई अपन रोजगार करत है, पेट पाले बरे, तुम भाव ताव करत है। हाँ, ऐसा है, एका बेच के तू महल ना खड़ा कर पउबा, समझा कि नहीं? तोहका लेके बा कि नहीं लेके बा, ई फटाफट डिसाइड करो और निकलो हियाँ से। हाँ, हम बिल्डिंग खड़ा करब कि मड़ई में रहब, ये हमार करम और छठी मैया का आशीर्वाद से काम चले, समझो? हाँ, एक नंबर का बदतमीज है यार। और बजरिया में एक ठो फल वाला बा, लौकी है शकल लेके, वो हमार बड़के पप्पा हैं, फालतू बात बोला ना, यहीं गिरा के मारब लथार लथार के। हाँ, सारा इज्जत धूल में मिट जाई। सही में कहा थे, पूरा खानदान में ऐसे है का यार, बदतमीजी से बात करा था। हाँ, तू जैसे गुलाब का फूल लेके आई है ना, प्रेम से बात करता है, अड़बी तड़बी छांटता है, मूड़े के बार झर के हमका लगा दिमाग नहीं काम करता। और हो कसोरा कैसे दियो? 100 के 10 हो। आग लगी बे आग। सही कहे दादा, आग लगी है बढ़िया से, तबई बढ़िया पका बा, बिना आग के पकबई नहीं करता। हमार कहे के मतलब है, बहुत भाव बढ़ा दियो है। भाव तो सोने का बढ़ा बा, तबो खरीदता है। सोना और माटी में फर्क होता है। ई सोना है ना, गरीबो खरीद सकत है, ऊ सोना है ना, अमीरे खरीद सकत हैं। हाँ, आ ज्यादा हियाँ ज्ञान मत बांटो, आ निकल लो, नहीं बहुत खराब मनई है। तोसे लेबे न करब, बेकार है, आगे जाते ही वो सस्ता मिली। आहा, गरीब अगर आपन भाव बेचे ना तो लूटत हैं, और व्यापारी बेचे तो कहीं इनका धंधा है। जाओ, जाओ। ए बचवा, ए दिया कैसे दिहे? 100 रुपया के एक ठो चाची। 10 रुपया के मिलबई करे तो तोहार भाव ही बढ़ा बाटई है, हमार लूट के धई देत है। सही कहो चाची, वह बगलिया ट्रक खड़ा बा, सारा पैसा भर के ले जाते स्विस बैंक में डालत ही। एक तो दहिनाती महंग देत बाटई है और ऊपर से बदतमीजी करत बा हमसे। अरे चाची, बदतमीजी हम का करत ही? अरे अपन हम भाव तो मांगत ही, हाँ? जा, जा, कंपनी का सामान जौन रहत ना, वो पे लिखा रहत कि मोल भाव ना करें, हाँ? तोहका महंगाई ही गरीबे कहिया दिखात है। पिज्जा हट पे नहीं, पीवीआर में नहीं, मॉल में नहीं, हाँ? जुडियो में नहीं, हुआँ तो सेल्फी बढ़िया आवत ना, गरीब के दुकान पे सेल्फी नहीं आवत, यहाँ तोहका लोग के महंग मिलत है, ऐसा है तोहका देबे नहीं करब, तू निकला हमरे दुकान से। हाँ, हाँ, जात हई, तोरे दुकान पे के आई? अरे हजरी, वो तो टकलावत है, एक नंबर के झांखर मेहरारू निकरी। बतावा, ऐसे ऐसे झांखर आ जाई ना तो हमार धंधा चौपट हो जाई। चला, मुरई थोड़ी होके सर जाई, रख देबे, अगले साल बिकाई, दूसर पर बिकाई। हाँ, बड़ी आइन। सबसे पहले मैं आपको नमस्कार करना चाहता हूँ। हाँ तो करिए, कौन मना किया? नमस्कार। हाँ, हाँ, नमस्कार। देखिए, हम इस इलाके के नेताजी हैं। इलाका में तो कुत्ता होत हैं सुने हैं, नेताजी के तो एरिया होता। ए, नेताजी से कायदे में बात करो, देखत हा ना? ए, एकर धमकी जिन दा। ये हाथों ने हथियार छोड़ा है, चलाना नहीं छोड़ा, समझे कि नहीं? ईमानदारी का धंधा करे तही सुधर गया है। हाँ, तोहरे जैसा नेता, तोहरे जैसा चिलगोजर, हाँ, करिवा चश्मा, बहुत आयन हो गए। अरे यार पप्पू पेलू, शांति रखो। अरे आदमी है, अच्छे हैं, ये सब लोहा लक्कड़ का जरूरत है यार? ये हमारे सुरक्षा के लिए है, ना कि जनता को डरवाने के लिए। अरे दुकानदार भाई साहब हैं, ये सम्मानित व्यक्ति दिख रहे हैं, समझे? हाँ, ऐसा है, हम आगामी चुनाव की तैयारी के लिए हम आपके दुकान का सारा सामान खरीद रहे हैं एक साथ। हमारा ट्रक आ रहा है, सब उसमें लोड करवा दीजिए और घाट पे हम इसका वितरण करेंगे और इसका पेमेंट चेक से करवा देंगे, हमारे मैनेजर से मिल लेना। अगर चेक ले बरे, पैसा ले बरे हम तोहरे मैनेजर से मिली और सामान ले बरे तू खुद आवा, तो ठीक है, तो तुहूँ सामान ले बरे हमरे मैनेजर से मिले के पड़ी। अपमान, घोर अपमान। अबे चुप, कुर्सी के खटमल। टोपी लगा के चल देता जनता के ठगाई। हमका ना ठग पाओ, समझे कि ना? तीन पाँच मत करो। हाँ। अच्छा, अच्छा, ठीक है, कौनो बात नहीं है। अब इलेक्शन नजदीक बा, तो सुन ले। ऐसा है, ये हम जनता के लिए खोले है, तोहरे जैसे चिलगोजर के लिए नहीं। ना बिकाई चले, लेकिन हम एक ही एक ही बेचब। हाँ, हम वो व्यापारी नहीं है, समझे कि नहीं? तोहका अगर पूजा पाठ के लिए चाहे सामान, तो हम बांध देते हैं, पैसा दो नगद। बाकी तोहार नेतागिरी हियाँ ना चली, समझे कि नहीं नेताजी? हाँ, अबे एक दुकान है उधर है वो बा हमार, हाँ, उधर पकाए दिहन, तो वो दुकान हम दूसरे के सौंप के इधर आवा है। हाँ, कइयो दुकान बा हमार, तो हमसे भिड़ना सोच समझ के। अरे यार पप्पू, का कीन जाए? नेताजी, हम तो कहते हैं चुप्पे से सरक ले, वो आदमी खतरनाक दिख रहा है। हाँ, हमको तो लगता है ना, बहुत पहले इसका चलता था, बहुत खतरनाक था। ये सुधर के ये जीवन यापन करना चाहता है। इसके सामने हम लोग कीड़े मकोड़े हैं, बच्चे हैं, अभी जन्मे हैं। हाँ, ये बहुत पुराना खिलाड़ी है। निकल चलो बस, नहीं तो फिर गड़बड़ हो जाएगा। हमारी बात मान लो कबो कबो। सही कहो, तुम सही कहो। हाँ, इसी में भलाई है। अरे सुनिए, हम बाद में आते हैं। जी नहीं आया, तबे तोहार भलाई हुआ। हाँ, यहाँ नेतागिरी चली ना। अरे यार पप्पू, बॉडीगार्ड, अरे यार तू तो हमसे पहले पेल परा ने हो। रुको, हमरे साथे आए रहे। अरे बनवारी भैया, जय राम। हाँ, हाँ, जय राम, जय राम। अरे बनवारी भैया, का बेचत हा? लंगड़ा आम, दशहरी आम, चौसा आम। काहे मजाक करत हा? तो सरऊ हमार सढ़ुआइन लागा, जवन हम तोहसे मजाक करी, तो हमार भौजाई। सूप बेचत हा? अहे धूप बेचत है। अरे सूप, सूप। हाँ, कहा तो है धूप, धूप, धूप। अरे धूप तो के बेच सकत है यार, वो तो भगवान के है। अबे सारे सुखवा, धूप, धूप जलावे वाला। अच्छा, जलावे वाला धूप। और ये सूपो बेचत है ना? नहीं, खाली रखे ही देखे बरे, 50 रुपया लागत है देखे बरे। और खरीदे बरे? 200। मान ला देखी ना, खाली खरीद ले तब? बिना देखे कैसे खरीद सकत? पहिले देखो 50 रुपया दे के, फिर 200 रुपया दे के खरीदो। अरे यार, पूरे मार्केट में तोहार ज्यादा ही कुछ बा। तीन पाँच मत करबे, जवन लेके हो ले, नहीं निकल, समझे? तोरे जैसे आयन कितना गयन। हाँ। अरे यार, धंधा करत है, दादागिरी करता है। तोरे से यही करे बा। हाँ, नहीं कहते बनवारी भैया, हमरे देखते ही मन जल भुन जात है। जात ही, ना लेबे। जाते ना सारे, वैसे रंडुआ आदमी तई का करबे? अरे जय राम बड़के पापा। जय राम, जय राम। कहाँ रहे भैया? अरे हम दिया के दुकान लगा रहे, तौन बिकबई नहीं, मैं जाइत आवत है ना। हाँ, नवाबिन पेलत है, ऐसा है, वैसा है, गुस्सा लगा, बंद करके चला आए। हमका मुरई गाजर ना होए के सर जाई, बस अगले साल बेचब। हाँ। हाँ, ठीक है कहे भैया, जय मनई आए यहाँ ना, उनका महंगाई दिखा देबा। हाँ, और उनका मॉल, पीवीआर, पिज्जा हट, दुनिया भर के मॉल में नहीं दिखात है, यहीं दिखात है, गरीबे मनई के धंधे में महंगाई दिखात है। हाँ, ठीक है कहो। ऐसा है भैया, हम दुकानदारी बंद करके चलते ही छठ पूजा देखे। हाँ। ठीक है, जय हो छठी मैया।